कलुआ, ए कलुआ, का रे जूता जैसा मुँह लटका के बैठा, हाँ? अरे दुनिया हँसत, गावत, नाचत, कूदत, हाँ? साल भरे के पर्व है, हाँ, दीपावली, हाँ? कल देख धंधा पानी करे, जौन भगवान के दिया हुआ रहन सब, हाँ? वही में बिताओ यार, का जूता जैसा मुँह लटकाए है? अरे बनवारी भैया, हैप्पी होली। का बे सारे सुखवा, भांग खाया का रे? नहीं, आज तो नहीं खाए। तू सरऊ रोज खावा करा, तोर खाए या ना खाए बराबर रहता। आज दीपावली है कि होली है रे? अरे, अरे, हम भुलाए गए, आज तो दीपावली है। चलो यहीं बम दगावा जाए। ए, यहाँ दगाए जिन, नहीं मारा सारे जूता, समझा नहीं? काहे बनवारी भैया, पटाखा गड्ढा से फाटत है का? अबे फाटत वाटत नहीं, समझे कि नहीं? अई कलुआ काहे जूता जैसा मुँह लटकाए बा? ए कलुआ, बोल बे। पड़ाका चाही। कई पड़ाका चाही? देई अबहीं पटापट दुन्नौ गाले पे। ए सुखवा, आज त्योहारा दिन अगर हमरे लोग दुन्नौ जने के हाथे से जूता लात खाए के अगर तोर संयोग बना होय तो बताई दिए, समझे? अबे उ पटाखा के बोलत बा बम, जनते नाहीं तई। हम लोग बचपन में रहे ना, हम लोग का सारे तई नाहीं रहे, इतना ही रहन। हमारे जमाने में दू दू कमरा। कैसे कमरा? मड़ही तो रही पहिले तोहरे लोग के। अरे सरऊ, कच्चा घर रहन जवन, उहे दू दू कमरा, बमन से भरा रहन, बमन, बमन। बमन का होत है? अबे बम, बम, और का, बम से भरा रहत रहन। तो आ दादा भले बतावत रहन कि भूसा से भरा रहत रहन, और का, हाँ? बम हम तो तोहरे लोग के देखाइए नहीं पड़त रहन कबहूँ। वो छुरछुरिया लियावत रहो, 1 रुपया के एक पैकेट आवत रहन, आ 1 रुपया के एक पूरा पोड़ई चुटपुटिया आवत रहन। तू नट बोल्ट से बोलावत रहे, हाँ? और का, तोहार भैया निरहू हुए लोढ़ा लेके सिल लोढ़ा तरे बजावत रहन पुट्ट पुट्ट, और हम लोग मुर्गा छाप बजाई। अबे सुखवा, कुछ ज्यादा तो नहीं होत बा, हाँ? देखत हा हियाँ, इतना बम दगा, इतना बम दगा, देखत हा चारों कति मार ऐसे कागज ही कागज चिथड़ान बाटे, हाँ? का बड़के पापा झूठ बोलत हा? हमरे तोहरे आए के पहिले हियाँ सब छोड़ा चुका रहन। अगर तोहरे रहे छोड़ा होते तो तू यहाँ होता? डब्बवा जौन रखा बगवा बगलिया, हम घुसुर जाता, इतना डरपोक है, इतना तोहार फाटत है। हा, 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 वो तो बचपने से फाटत है, पड़ाका के डर से। ऐसा है, हम यहाँ रहबे न करब। तोहर लोग के वजह से ना मूड खराब होइ जाए ना, तो आजो के दिन झगड़ा होइ जाए। हम नहीं चाहत कि आज त्योहार दिन मार झगड़ा होए। जात ही हम। हम ही रह के यहाँ का उखाड़ लेबे, चलत ही नहीं पीछे पीछे और का। जैसन गुरु वैसन चेला, मांगे आम थमावे ढेला। जा कहूँ ताश ओश खेला आज के रात में, या चोरी चकारी करा और का, तो दुनो जने के जीवन में हइये का है। चली हमहू और का, अपने दुआरे रही, दू चार ठो गड्ढा पड़ाका फोड़ी और का। नहीं चली मोटका भौजी खिया, लाई गट्टा तनी मिल जाए, प्रसाद उरसाद खाए ले, लड्डू उड्डू, और तब चली और का। फिर छेदी काका के दुआरे जा भाई। अरे ए मंगरू भैया, एक ठो चाय दो यार तो। का बात है बनवारी भैया, बड़ा उखड़ा उखड़ा है आजो के दिन? अरे कुछ नहीं यार, जहाँ बैठा था है, अरे वहाँ कहीं चौचू के दुकान पे गए रहे, वो दुकान बंद रही, तनिक बैठ गए तो वहाँ ले गए गड्ढा पड़ाका बोलावे लागेन। हाँ, वहीं में के पनौती पहुँच गया था सुखवा। हाँ, बक बक करे लाग, मूड खराब होइ गया। चाय तो अबे पाकत बा, तब तक कुछ मनोरंजन कइ लेव। मनोरंजन कइ ले यार। ए, अगर चुटपुटिया लेहे हो तो धरा बजावा और का, वहीं पथरे पे खूनो। अरे यार, एक नंबर के लत्ता है यहाँ। अरे, मैं लत्ता वाला कौन बात? तो कम चुटपुटिया बजावे वाला लगत है। तो हाँ, चुटपुटिया के औकात ही बा। हाँ, अब ये महीना के पूरा, पिछले महीना के चाहे के पैसा बाकी बा, ओका दे दो, आज त्योहार है। हाँ, नहीं, हियाँ भरपूर बेइज्जती के मजा ले, समझक नहीं? अरे यार, दे दे, दे दे भाई, लेके भागा जाता ही का? हाँ? अरे दे दे, जेकर लिहा है ओकर दिहा नहीं, तो हाँ लेके भाग जा भाई, बड़का आया। आज उधारी बंद, आज त्योहार है, आज नगद नारायण देव। अरे मंगरू भैया, दीपावली की ढेर सारी शुभकामनाएं एवं बधाई, ढेर सारी। हाँ, खुशियाँ आपके पीछे ऐसे पड़ी रहे जैसे महंगाई। भगवान श्री गणेश और लक्ष्मी माता आप पे ऐसे कृपा बनाए रहे कि इनकम टैक्स वाले आपके पीछे पड़ जाएं। ए भैया, ए, ऐसे आशीर्वाद जिन दे भैया। हाँ, ऐसे आशीर्वाद कौने काम है कि हम भागा भागा फिरा, इतना पैसा मिल जाए। बस भैया, यही मनाओ कि हमरे चाह के दुकान में आशीर्वाद बनाए रहें, यही में इतना पैसा मिले, गुजारा होइ जाए। हाँ, बस हराम के कमाई ना पचाए भैया। मंगरू भैया, एक बात जान लेव, रणुआ मनई जवन अगर आशीर्वादो देथे ना, उ सराप लागत है, समझे कि नहीं? हाँ, रणुआ मनई अगर ऐसा कुछ बोले, तो एक नेबू निचोड़ के पूरे मूड़े पर रख देव, या तो एक ठो नारियल तोड़ देव। हाँ, ना तो बिलायतीवा अंडा हो, तो ओकरे मूड़े फोड़ देव, बिसेक चला जाई। अरे, वो तो कम कम आशीर्वाद देहन। तू तो अबे उधारे नाहीं दिहो। हाँ, वो नगद पिया थिन। अरे, आज बनवारी भैया के हमरे तरफ से चाह पिया दो, हमरे खाता में लिख लियो। हाँ, नहीं हम देत ही। का बे सुखवा, हाँ, इतना दिन गिर गयो, तोरे से चाय पीबे, हाँ? बड़ा चाय पीबे। दादा बाबा तोहार कबो चौराहे पर बैठ के चाय पियन है, हाँ? अरे गुड़ खाए के मर गयन, बड़का आए हैं चाय पियावे, बड़ा धन्ना सेठ बना है। ए, ए, कहाँ, कहाँ से आवाज आवत बा? वो आ देखा, कलुआ बम फोड़त बा। ए, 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 इधर मत छोड़, इधर मत छोड़, इधर मत छोड़, जा उधर। हाँ, बनवारी भैया, फाटा था, डेरा था। हाँ, डेराइयो। अरे हम केहू से नहीं डेराए, समझे? अरे भौजी से डेरात है। कौन? मोटकी के तो कब सुबेरन दुई तबड़ा के मारा है, हाँ। हम कहा भाई तो नहवाई दे, हाँ, नहीं मानत रही। ए, 100 साल, बड़की माई 100 साल, जेव है आई गई। कहाँ बे, कहाँ, कहाँ, कहाँ? अबे सब झूठ बात है, समझे कि नहीं? झूठ बात ही नहीं, तू एक मारा था, भौजी चार मारा था। तोहका हम धनिया बिना पठाए रहे कि जा धनिया लइके आवा, हुआँ सुरने के सब्जी चुरि गई पूरा, हाँ? तू का चाहत है, आजो दिन हमार होई? अरे आवत रहे, अरे कलुआ सुखवा अरझाइ दिहस, का बताई। अरे हम जात ही, जात ही लइके आवे। अरे भागा भौजी भागा, देखा कहाँ कलुआ यहाँ बम फोड़त बा, भागा भागा जल्दी। चलिए हमहू निकल लेई, नहीं हमहू कूटा जाब।